कै बजे? अरे, तो 11 बज गया बा। फोन आला कबे ने। चली त अच्छा, इंतजार करत होइहैं। चली, चलिए भैया, कहाँ है? नहीं कहिए कि आईना ना आए। का किया? हई देखा, कौनो पलकवा छटका दे। अरे का बता है लड़कन के, हम कहा थे काहे ना स्टॉक हो जा महारानी, स्टॉक हो जा। काहे इतना तेल लगावत हो? हाँ, स्टॉक हो। ओ, अब जियरा बहुत जर गया था ना, स्टॉक हो। अब मना कर दे, खून झारत तू हम। बेटा, खून देब तो कैसे जाब? का करी, अच्छा देखी, ढिल्लू मिस्त्री हैं, देखी घर। हेलो। हाँ। ढिल्लू मिस्त्री? हाँ। अरे भैया, यहाँ कहाँ हवा? घर हवा? हाँ, कहाँ है? अरे यार, हमारी ये गड़िया ना स्टॉक होते, तनी आके देख लेता। कब से? अरे कब से का, दो चार दिन से थोड़ी, अबहिन के स्टॉक करत हली, ना होत है। अच्छा ठीक है, अब आवत है, 5 मिनट लागे। हाँ, तनी आवा भैया, तनी जल्दी आवा। ठीक, ठीक, आवा तनी। ठीक। ठीक। खड़ी करी रहो, बड़ा जहमत हो गया। ले गाड़ी वाड़ी जब ढंग से ना चलत तो मना कहाला कि थोड़ी ढार है। का हो? ओ। आओ, मिस्त्री। हाँ, का बा गड़िया? गड़िया करने हमार चालू ना होत। चालू ना होता? चालू करा दे देखी। बहुत मरली, मारत मारत नसिया ढीला हो गया पिछौड़ा के। हाँ, स्टॉक ना होती है। देखत हवा? ना होता? ना, कुछ समझ में ना आवत हमरे। ओका देखी तनी। का होइ रे भैया? का पिछवा घूमत हवा, मतलब पिछवा का देखबा? अरे भाई, का होइ मिस्त्री तू है कि हम है? नहीं, मिस्त्री तू ही हवा। तब तो देखा देबा का पोजीशन। कान कहीं चालू ना होते यार, बहुत परेशान कहीं। पलकवा का साफ कइले अलग नहीं। बोला तो ठीक है। तब का है? अरे तरवा अरवा छटका है, पता नहीं कैसे। अरे यार, पुरान गाड़ी तो छटकत ना रहबे करी। कौने दिन के ले लाला गड़िया? ई मंगर के आइला ले यार। मंगर के? हाँ। बहुत गड़बड़ दिन है, मतलब, लोहा ना ले जा। मंगर उंगर के गाड़ी ना ले होते। लोहा ना ले चाहिए यार। अच्छा, वही दिन हमने मनियो रहा ले। हाँ। अब देखा हुए बात है। मंगर के लाल तब तुम्हारा तुम सूटा ना करत है, मारा, गड़िया। मारा, मारा, इधर देखा, मारा। देखा, इब्राहिम। मारा, दाई, मारा। मारा। गड़िया सही करा। भैया सही है, मारा। ना उठावत है यार। देखा भाई मिस्त्री, देख भाई, बहुत मूड खराब है। बना दे तो ठीक करे, गड़िया जाए लेके कैसे, बहुत परेशान है यार। अरे दोपहर हो गया है। अरे यार, ओके काटो अथवा। तेरा टोल टोल देख, आवत कि नहीं आवत है? अरे, इसमें गड़बड़ी हो रही है, पकड़ ना, इनमें चालू हो। तार हो रहा है ना, मन। स्टार्ट करिए, कैसे चालू है, बताओ? चलो, वालो बंद है यार, यार, ये मिस्त्री हैं, का हैं? पता नहीं यार, घुट का पानी खैले हैं, समझ ना आवे। इनका वजियो ना समझ में आवे, जैसे ढीला पुना, वैसे इनका कमो ढीला। बस, ढिल्लू मिस्त्री है नाम है, तो ओकर मतलब थोड़े ढीला काम करीला, हाँ। बहुत फास्ट काम करीला। लेकिन अब वह पुरान गाड़ी है, मंगलवार के गाड़ी ले ले। वाला पता कि साफ करा यार, उसका कपड़ा लगाइए। करो ना टूट करत। पलक वाला को साफ करत हैं कि ओकर कपड़ा लग पलक वाला को हम ना दिक्कत है। पलक वाला को कार्बन आई गयो यार, कार्बन आई गयो अंदर में। तो कौन पाँच दो के? ए, समझला कि नहीं? चक्कवा लागत खोलक पड़े। चक्कवा खोलक पड़ी? हाँ। अरे यार, उसे और इंजनवा से कौन कनेक्ट है? चक्कवा का है? अरे, थोड़ा जन बात। कौन कनेक्शन है? अरे, का हो गया? देखा? तार ना गया चक्कवा की, देखा ही? अरे, देखा ही? अरे, तार ना गया? अरे। तरवा है ना? ई तरवा जौन है, जाला कभी काल साट उट मार देला ना, तो ये वजह से गाड़ी उड़ी चालू ना हो, मतलब तुम्हारे सब काम, अब, मिस्त्री है। अब ज्यादा बनवा ना, तब पटक के तुम्हें मारब हम। पटक के मारे खातिर बोलौले है? अरे, ई बताओ, हम के, ए तरवा से के इंजन में कौन कनेक्शन है? ब्रेक वायर है। अरे, बात माने के? दिमाग काम नहीं करता का? बिना लगाए वाले लेका पौआ हुआ। अरे ना, हम नहीं का, हमें लगत है यार, इसने बात। अच्छा, अच्छा, अच्छा। दुकान पर अब जाओ, शुरू करा तू। दिमाग ठंडा कहीं काम करा। No, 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 no. बाहु, अरे दादा, वो हल्ले टूट गई कि ना बे? छीनी मार। हाँ, टूट जाए। अरे, चिंता मत करा, हम थोड़ा अब टूटल ना तब हम तोहर छीनी मार। ना, ना, हंडलवा में ना, है जौन का एक्सीलेटर ना? हाँ। एक्सीलेटरवा लगत है यार, लागत पौवा डाल ले। सरक गए जब एक्सीलेटरवा करत रहे, लोड ना ले पावत गाड़ी। ये चलबे ना होता। कै सीसी पीले हो तू, पौवा बताओ। मार ले रहे हैं। ठीक है। उसे ना हम पी। हाँ। हाँ। तो एकर मतलब तोरे कुछ अइबो ना करत। नहीं। ये उसे ना बोले। आओ, एक दिन एक कहता लव कुशवा पंखा बनावे के लगा तू। हैं? ओकर फूक देना ओकर पंखा। काना ओकर नजलिया जामी। हाँ। अरे, फूक देना। नजलिया ना, जो मोटरा होला, उ नजलिया जा, जैसे मोटरसाइकिल में नाजिल है, हाँ। ओमन मोटरा के नाजिल कही जाला, बस तोहरे सब ना समझबा। मिस्त्री हम है ना। ना, मिस्त्री सही तब करे भाई। नजलिया वही कही जाला, तो हम उसे काली औजार लेके ना गए लाली। काली मोटरा तनी पानी, गरम पानी में खौलाए दिए। उ जौन खौलाई लगा दे, सही हो जाई। फूक देना। अरे, मोबिल ओबिल ओमन जाम हो जाले ना मोटरा में। अरे, तो के यार धोआ जाला कि खौला पानी डाल दिया? खौला पानी हम खौला उठी तो फिर सही हो जाए। अच्छा, तो देखा, हमार मोटरसाइकिल चालू कर। ठीक है। मर्दवा। अरे, है टरवा अरवा कैसे छटका हो? अरे, पुरान गाड़ी है यार। अब मिस्त्री तू हवा काम है? हाँ, यो बात सही है। हाँ? मिस्त्री हवा देखा ओके? और का? वो कलचवा बहुत टाइट है। वो तो ब्रेक है यार। ब्रेक है? हाँ, ना रे। ये मर्दो मिस्त्री तो कछुआ हमरे ना समझ में आवत। का कर रहे हो यार? सारा गाड़ी है। तुम्हार गाड़िया ना सही है, अच्छा, अच्छा, ठीक। हाँ? का हो, ई का करावत है? अरे यार, गड़िया नाहीं चालू होती यार, हम गाड़ी ढिल्लू मिस्त्री के बुलाई, दिखाई दे। हाँ। ई मर्दो आई ने, इनके कुछ समझे में ना आवत है। एके कुल ठोकर ठाकर था हंडिलवा। अरे, का चाहते हैं, मतलब, अभी 6 महीना पहले ट्रैक्टर बनावे गया, हमने फूक देना, आज तक चलुए ना है। ये बात है? अरे, हाँ, फूक देना, जब जेकर खराब गाड़ी है, यार, जहाँ जाए ना बनावे, मार खाए जाए ना। हाँ। हाँ। अरे, मर्दो, का रे बा, जेकर गाड़ी मर्दो सही रहे, एकदम कबाड़ा रही, तो के हम का करब ना, इंजन लगा दे बा। तू बनावे खातिर आया, बिगाड़े खातिर आया? हाँ, तो जेकर कबाड़ा रही। कबाड़ा से का मतलब? भगाओ, भगाओ, हम चालू करके दिखाओ। अरे, चुप रहा। बेकार कह दी हैं, बेकार कह दी हैं, फूक दी हैं। अच्छा, देख ले, जल्दी करा भाई, देखा, देखा। अब अंचक पंचक काम करी हैं। अरे दादा, तू तोर ढरबा का हमार गाड़ी है। हाँ, ठीक ना है बाबू। अरे यार, इंजनवा में का ठोका था? तो इंजनवा पचकावत है। अरे, वो इंजन पचकी, वो लोहा थोड़ा पचक जाए। अच्छा काम करा है। भाग, भाग। अरे ना, मारो, बा। खिलवाड़ करे आयल है, देखा, ऐसे ये हमें कुछ नहीं, हमें के तार हम भाई, देखा, तीर मांगा था। हाँ? तीर। तीर? तू 2 मिनट यहीं खड़ा हुआ, देखावत है तुम्हें गाड़ी कैसे हमार शिकार चलाई ले। 3399 रुपया 75 पैसा दे दे, हम चलिए। देखावत है। 3000? 3399 75 पैसा दे दे, हम जाई। हमार पैसा ना मिल जाए। देखावा। का करो? का करो, खून मारे? हाँ, देख लिया। आज बड़ी मार खाबा। अरे, दोबारा लौटा मत यार। तो गिरा के मारा। हाँ, नहीं, बहुत मार खाबा। तू भैया का करे बोलाए ले रहा? अरे, मतलब, हम ना जानत वाले इतना बड़ा है। हाँ? जंजाली तू तो इंजन उंजन फोड़ डारे तब। अरे, इन्होंने काट दी थी। जंजाली आदमी। कहाँ से गड़बड़ा है वो? ये तेलवा बंद रहा। ए, माता रानी के। और ये हरियन मरियन ठोकत रहा। हम तो परेशान हैं। ट्रैक्टर बनावे 6 महीना के बाद एक दिन गइबो कहीं ना, वो ऐसन बना दहने पूरा गाड़िए खतम होइ गई। हैं? बनल ना आज तक। आज के बाद हम ना बोलाए बाबू। हाँ, अब ना बोलाया, नहीं तो ये तो आज ठोक दिया ले हो गई हो। इनका वो जरो है जगह का। ए, बस, हाँ, बस, धैलो, धैलो, डिग्गी में धैला। हाँ, धैले इनका। डिग्गी में उठा के धैला। अब मत बुलाया। ना, दोबारा ना बुलाया भैया। जाने ला तो का करे, तू ना बोलवा ले। करत है, ई बात जो हंडिलवा काट के छीन लेके। तो तू का करो, ना बोलवा दे, तू डांट के भगावे ना। कहा था बाबू, एकर बस कराए है। हाँ। ये गाय मर्दाने के बेकार। तो ना समझावे क्या वो कुछ करत है। जब ना